सब भैया बहनिहन का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार आप सबका ढेर सारा स्वागत, वंदन और अभिनंदन करते ही आज एक नई कविता के साथ ही आप सबके सामने पेश भा ही। गमछा। हर एक देहात मा रहे वाला आदमी, अवध क्षेत्र मा रहे वाला आदमी गमछा के महिमा से खूब भली प्रकार से परिचित है। एकरी जीवनचर्या मा शामिल है, एकरी वेशभूषा मा शामिल है, एकरी संस्कृति मा शामिल है हमारी गमछा। तो वही पे आज के हमारी कविता प्रस्तुति है गमछा महिमा। तो ध्यान दीजिए। गमछा तोहार गुन ऊ जाने, गमछा तोहार गुन ऊ जाने, जे सब दिन तुहका साथ लेहे। हरदम ओहके कामे आवा, हर हारे गाढ़े साथ देहे। गमछा तोहार गुन ऊ जाने, जे सब दिन तुहका साथ लेहे। गर्मी मा तुहे मूड़े बांधे, गर्मी मा तुहे मूड़े बांधे, देही के पसीना पोंछ ले। तू राज मुकुट गरीबन के औ खुद का राजा सोच ले। गर्मी मा तुहे मूड़े बांधे, देही के पसीना पोंछ लेहे। तू राज मुकुट गरीबन के औ खुद का राजा सोच लेहे। भागवत के निशान गमछा, कार्यकर्तन के पहचान गमछा। लाई चबैना बांध लेहे, चलती फिरती दुकान गमछा। भागवत के निशान गमछा, कार्यकर्तन के पहचान गमछा। लाई चबैना बांध लेहे, चलती फिरती दुकान गमछा। जब चाहिन तुहका ओढ़ लिहिन औ जरूरत परे बिछाए लिहिन। जो फंसिन कबो हौके मौके तोहरेन भरोसे नहाए लिहिन। जब चाहिन तुहका ओढ़ लिहिन, जरूरत परे बिछाए लिहिन। जो फंसिन कबो हौके मौके तोहरेन भरोसे नहाए लिहिन। परसिन उघार होए जब पूड़ी करिहाई तुहे लपेट लिहिन। मिली बरात मा रजाई गंधौरी तो अंदर तुहका जेट लिहिन। परसिन उघार होए जब पूड़ी करिहाई तुहे लपेट लिहिन। मिली बरात मा रजाई गंधौरी तो अंदर तुहका लपेट लिहिन, तो अंदर तुहका जेट लिहिन। निकसिन बजार लेवे सब्जी पर घर ही झोरा भूलि गइन। गठरी तैयार भय गमछा के गाड़ी मा पीछे झूलि गइन। निकसिन बजार लेवे सब्जी पर घर ही झोरा भूलि गइन। गठरी तैयार भय गमछा के गाड़ी मा पीछे झूलि गइन। लौटत की घरे ठंडी मा कुछ हल्का सा कान जड़ाई गवा। झट से लपेट लेहे काने मा गमछा फिर कामे आई गवा। लौटत की घरे ठंडी मा कुछ हल्का सा कान जड़ाई गवा। झट से लपेट लेहे काने मा गमछा फिर कामे आई गवा। खेती बाड़ी मा जुटा अही देखा मूड़े फेंटा बांधे, फिर एक बार रक्षक बनिगा, कल तक जोन रहा कांधे। खेती बाड़ी मा जुटा अही देखा मूड़े फेंटा बांधे, फिर एक बार रक्षक फिर बनिगा, कल तक जोन रहा कांधे। कांधे पे तुहका डारि लिहिन जैसे भोले बाबा डारे कीरा। गमछा गमछा अब नहीं रहा, हमरे खातिर आटे हीरा। कांधे पे तुहका डारि लिहिन जैसे भोले बाबा डारे कीरा। गमछा गमछा अब नहीं रहा, हमरे खातिर आटे हीरा। जब बन के दुल्हा हम बैठे तो फिर से गमछा काम आए। गठबंधन बा तोरी कृपा, रहि जातिन बिन बियहे भाई। जब बन के दुल्हा हम बैठे तो फिर से गमछा काम आए। गठबंधन बा तोहरी कृपा, रहि जातिन बिन बियहिन भाई। बंटी औ बबली पिक्चर मा अमिताभ बच्चन कांधे पे डाय लेहे। कजरा रे कजरा रे नैना गाय लेहे औ आपन काम लहाय लेहे। बंटी औ बबली पिक्चर मा अमिताभ बच्चन कांधे पे डाय लेहे। कजरा रे कजरा रे नैना गाय लेहे औ आपन काम लहाय लेहे। आज परी विपति कोरोना के, आज परी विपति कोरोना के औ मास्को हमरे ना जुहान। फिर से गमछा काम आए, मुँह नाक बांध के फिर ठिकान। आज परी विपति कोरोना के औ मास्को हमरे ना जुहान। फिर से गमछा काम आए, मुँह नाक बांध के फिर ठिकान। केहू कांधे पे राम नामी गमछा, केहू सतरंगिया लहकाए बा, केहू राधे राधे वाला ओढ़े तो केहू भगवा लहराए बा। केहू कांधे पे राम नामी गमछा, केहू सतरंगिया लहकाए बा, केहू राधे राधे वाला ओढ़े तो केहू भगवा लहराए बा। अंतिम यात्रा तक साथ दिए, बन कफन साथ ई ना छोड़े। साथे साथे जलि जाए मगर खुद से ई साथ नहीं छोड़े। अंतिम यात्रा तक साथ दिए, बन कफन साथ ई ना छोड़े। साथे साथे जलि जाए मगर खुद से ई साथ नहीं छोड़े। ई महिमा गमछा जे जाने, ई गमछा महिमा जे जाने, एहका सब दिन सम्मान दे। गमछा चैलेंज स्वीकार करे, अच्छे अच्छन का टक्कर दे। ई गमछा महिमा जे जाने, एहका सब दिन सम्मान दे। गमछा चैलेंज स्वीकार करे, अच्छे अच्छन का टक्कर दे। गमछा वाले राजू पांड़े के चैलेंज आज स्वीकार कर। हमरे आगे सब जन फीका, हमरे जय जय जयकार करा। गमछा वाले राजू पांड़े के चैलेंज आज स्वीकार करा। हमरे आगे सब जन फीका, हमरे जय जय जयकार करा। बोलो गमछा महाराज की जय। तो भैया, आप सबका ई गमछा वाली कविता कैसी लाग, पसंद आई हो तो लाइक जरूर करिहें। अब तक जे केहू चैनल का हमरे सब्सक्राइब ना किहे होइहें, प्लीज फिर से निवेदन है कि चैनल का अब सब्सक्राइब जरूर कर लेइहें। और हाँ, जे पहले से सब्सक्राइब कर चुका है, उनका बहुत बहुत धन्यवाद है। आपका चैनल फिर से सब्सक्राइब नहीं करे का, सिर्फ हमार वीडियो देखे का है, अगर पसंद आवती है तो लाइक करे का है और शेयर करके अपने यार दोस्त, इष्ट मित्र, घर परिवार, रिश्तेदार, गांव, देश, समाज, सब अवधी प्रेमी लोगन ताई हमारी कविता पहुंचावे का, हमार बात पहुंचावे का है। अवधी भाषा के जौन संस्कृति है, ओका देश परदेश ताई पहुंचावे का है, विदेश तक अवधी भाषा के डंका बजाए दे का है। यही के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।